तो का करी हमार सुगना, काहे कि एक तरफ है घर वाली मोटकी और एक तरफ है बाहर वाली तू, तो दुनों के जो घरे तुहें लइके चल जाम ना, तो बहुत बवाल होइ जाई। मोटकी कउनो भरोसा नाहीं होई, पुलिस उलिस कइ दी, काहे कि ओकरे रहत हम दूसर शादी कइली नहीं नाते। तो इहे कुल सोच के ना हमें बहुत डर लागत है, ई नाते तुहें नाहीं लइके जात है अपने घर, नाहीं तो तुहें पहिले लइके चली गई होती ना रो, हाँ। ए करेजा, अब हम चोरी चुप्पे ना मिले उले हम ना आइब, हाँ, हम अब सीधा तोहरे घरे आइब, हाँ। ये का कहत हो करेजा, हमरे घरे अइबू? तब तो हमें जेलिया में जाए के परी का लागत है। तू काहे जाबा हमार जानू जेल में? जेल में जइहे मटका देवी, हाँ? आखिर तोहर का गलती है? तोहर अतने गलती है कि तू दूसरा शादी कइ लिया। आखिर तुहें मटका नाहीं पसंद है, उनके साथे तू नाहीं रहे चाहते, तो का पुलिस थाना जबरदस्ती तुहें बांध के रख दी उनके साथे, हाँ? आखिर तुहें हम पसंद है तो हमरे साथे रहबा कि मोटकी साथे रहबा? तू चिंता जिन करा, हाँ? तू चिंता ना करा हमार करेजा, सब ठीक है वही। चला ठीक तारे घरे, हाँ? तब पता चली। ए मर्दवा स्वामी, भैया लोग बचाए हो हमें, दादा बचाए लिहो। आप लोग बहुत मजा लेत हब कि एक तरफ है घर वाली, एक तरफ है बाहर वाली, अब बनवारी फंस गइन, हाँ। लेकिन भैया बाबू बहिनी लोग बचाए हो हमें, दादा बचाए हो मेहरारून के चक्कर में। अरे ददाई, हमरे मेहरारू से हमें बचाए लिहो दादा, दुनो मिली से। का सोचे लागे बनवारी जी, हाँ? का सोचे लागे? चला। कुछ नहीं। हम जौन सपना देखे रहे न शादी होए से पहिले, उ सपना हमार पूरा होइ जाई आज। काहे कि हम उ सोचे रहन कि हमार शादी होई तो हम अपने ससुर के सेवा करब, सासु के सेवा करब, जेठानी के सेवा करब, जेठ के सेवा करब, सबके सेवा करब, हाँ। घर में खाना बनाइब, सब हमार खाना खाइए, तारीफ करिए। हमरे बहुत उम्मीद रहा, सपना रहा, लेकिन तोहसे शादी कइके हमार कुल सपनवे स्वाहा होइ गया। आज जात है पूरा हमार सपना। आ तू हमें अपने परिवार से कबो मिलइबे नाहीं करे, दिखइबे नाहीं करे तस्वीर कि हमार सासू जी कैसे हइन, हमार ससुर जी कैसे हइन, हमार जेठ जी कैसे हइन। अरे कहे के हम तोहर पत्नी है सिर्फ, लेकिन पत्नी वाला सुख हमें तो कबो नाहीं दिया, लेकिन आज हमें कुल मिली। अब मोटका जहाँ जाए के होई ओने जइहें, वहाँ हमार हक रही, हाँ। अरे रहे के होइहें रहिहें वही घर में, हमें सहिहें अपने सौतन के, हाँ, नहीं तो फिर जइहें जहाँ जाए मन के, हाँ। तो हे जानू, हम जाते ही अपन बैग वैग पैक करे, हाँ। आ तू चले, ठीक बाटे, हाँ, घरे तू जाए, पहिले रह चल जाए, रहे तो मोटकी के शक होइ जाई, हाँ। अरे पतोहिया, ते चाय वाय मिली कि नाहीं मिली, हाँ? इतना जून होइ जात है। अये ललका, जा दइया चहिया तो अपने बड़े जन के और अम्मा के। ठीक है जीजी। अले अम्मा, अले बड़े जने, पी ले चहिया। आहा ले अम्मा, पकौड़िया खाए रहे चहिया सतवा। वैसे का बनावत है पतोहिया खाना में? दाल भात होत बाटे अम्मा, सोचत है ये तोरी एक सब्जिया बनाइ ली थोड़ा सा। हाँ, हाँ, ठीक बाटे, बनाइ ले पतोहिया सब्जिया थोड़ा सा। काहे कि ना, सुच्छे दाल भात खाए में नाहीं नीक लागत है, थोड़ा सब्जी रही तो सही लागी थोड़ा खाए में। सासू अम्मा। अब बचिया, तोहर कौनो गलतफहमी होत होई, हम तोहर सास नाई होई, ठीक है? आ जा, कौनो और गलत घर में आ गया हो, जा। नाई सासू अम्मा, हमें कौनो गलतफहमी नाई भा है। हौ जौन तोहरे बगलिया चहिया नाई पियत है ना, वो हमार आदमी हो, आ हम उनका पत्नी हो, आ हई ना, हमरे दोनों जन के लइका हो, हाँ। ई का होत बाटे रे बनवारिया? ई मेहरुआ जौन बोलत हिया, उ का सही बाटे? अम्मा, हाँ। हाँ, ये हमार मेहरारू हो और उ हमार लइका हो। अरे हमार जीजी, अरे हमार जीजी, होश में आओ दादा, होश में आओ। ये समय बेहोश होए काम ना चली जीजी, होश में आओ। का रे बनवरिया दहजर पुतवा, इतना सुंदर हमार पतोह रही है मोटकी, आ का देखे ई घुटकारी में, करियठी में? जौनी मुझे सुनिया सदिया कइ लिया रे दहजर पुतवा, बता तो। अरे हमार जीजी, होश में आओ दादा, होश में आओ जीजी हो। बड़े जने तो जीजी के साथ बहुते गलत करे हो। और जीजी बेहोश होइ गए हैं दादा, हमार जीजी। जीजी, ए जीजी, होश में आओ दादा। पापा, पापा, हमें चज्जू दिलाए चलो दुकनिया पे। हाँ, हाँ बेटा, अबे नाहीं, अबे चलत है, हाँ। ठीक है पापा। देखा, देखा ललकी बनवरिया दहजर पुतवा के, अपने लड़कन के एको टाफी नाहीं दिलाइस, हाँ। अब देखा तो ओका नगिनिया के बेटउआ का, हाँ, ओका तो चिज्जिया दुकनिया खिदरवाए दी। अब केकर नागिन कहत हउआ? बनवारी जी ना, जैसे तोहार पति है, वैसे हमरा पति है ना बे। आ ये करियठा घुटकार, हमसे बोली बस ना, हाँ, बताइ देत हई। हम अपने झिनकू के पापा से बात करत हई, हाँ, तोसे नाहीं नगिनिया, करियठा घुटकार, तोसे नाहीं। आखिर हमसे ऐसन कौन गलती होइ गई झिनकू के पापा, जौन इतना बड़ा फैसला खुदे कइ लिए? एक बार अपने मम्मी पापा के नाहीं बताए के कोशिश करिया। आज कच्चे में एकदम शॉक दे दिया थे झिनकू के पापा। बताओ, ई कुल झूठ है ना? तोहसे झगड़ा करत रहनी ना, तो तू जोक करत मोटका भैंसिया, तुहैं ई जोक लागत है? अरे चिनवाटी काट ले ललकी, एका चिनवाटी काट ले, सपना देखत या का लागत है? हाँ, सपना नाई हो लेकिन ई सच, हाँ। दखिनहा हमार पत्नी हो और उ कल्लू हमार बेटा हो, बेटा, हाँ।